अरे माई हो, अरे बाप रे, अरे दादा, हम तो बेहोश हो जाब। अरे माई हो, हमार तो दिमाग नाहीं काम करत है, हम तो बौराए जाब। अरे मोरी मैया, इतना पपीता, आज तक हम इतना पपीता नाहीं देखे रहन। एक तो पेड़वा ऐसा नाहीं है कि जरिए से ज्यादा ना हुए। अरे बाप रे, देख के चक्कर आई गए, मुड़ी उड़ी कुल घूमे लाग। अपनी जिंदगी में ऐसा पहली बार देखे इतना पपीता फरा। तब्बे तो दखिनहिया बेच के मालो माल भई। अरे ललकी, कौनी ओर रहि गए रे? हाली आओ, हम तो बिसेखी जाइत है, हम बौराई जाब। हाली आओ, हमार दिमाग उमाग नाहीं काम करत है अब। का हो बड़की जिज्जी, का बिसेखी जात ही तू? अरे ऊपरा ताक, ऊपरा, ऊपरा। अरे मैया हो, अरे ऊपरा ताक। अरे बड़की जिज्जी, अरे बाप हो, अरे मोरी मैया, अरे बाप हो, अरे मोरी मैया, ऐसा पपीता फरा है, ऐसा हम तो जिंदगी में पहली बार देखे ना है। अरे बड़की जिज्जी, हमार मुड़वा चकराए लाग, दिमगवा नाहीं काम करत है। अरे बड़की जिज्जी, लेकिन दखिनहिया भतार काटी कहियो नाहीं कही कि हमरे इतना पपीता फरा है। अक्को पेड़वा ऐसा नाहीं है कि जरिए से न लदा हुए। चाहे जौन चीज रहत है, भतार काटो पहिले पहुँच जात ही। कहियो नाहीं कहिस भतार काटी कि लाओ दुई ठो तूर कहिया दे दी बड़की जिज्जी खाई ले। अरे बड़की जिज्जी, तूर के दिए के कहे, बतइबो नाहीं कहिस कि हमरे इतना पपीता फरा है। यार ना आवा गए हो तो कहाँ जानी पावा जात कि इतना पपीता फरा उनके। ललका एक काम करो, हाली हाली लाओ तूर लिया जाए, लेके भाग चला जाए। भतार काटो बतावे चाहे ना बतावे, अब कहियो कौनो चीज मांगे आई गई तब बताई वरना। अरे बड़की जिज्जी, भाई कलिया सजो का रही हमरे घरा दाल मांगे, कटोरा भर के दाल दिए ना है। अरे ललका, हमरो के यहाँ कौनो चीज मांगे आ जाती तो हम बहाना नाहीं कर पाई थे, दे दी थे तुरंत। लेकिन इतना दलिद्दरिन, ये नाहीं बताई सके हमरे पपिस्टा फरा है, दिए के का है। हाँ, भतार काटो कहियो कौनो चीज मांगे तो दिए बनाए बनना। चलो हाली हाली तूर लिया जाए ललका, और ले चला जाई, मुरब्बा बनावा जाई और रोटी और खावा जाई। दिना भर में आठ दाई हम तो मुरब्बा पाई जाई, तो हमरे इतना भूख लागत है कि हम दिना भर में 10 दाई खाई ली थे। उसे दलिद्दरिन तो तू ही है। का कुछ कहत ही ललका? नहीं बड़की जिज्जी, कुछ नहीं कही थे। ये कही थे बड़की जिज्जी, कितना रोटी बनावत होबो तो 10 दाई खात होबो तू। एक दाई में 10 रोटी और एक कटोरा मुरब्बा खाई थे ललका, और कितना खाई लेब? अरे हमार मैया, 100 रोटी दिना भर में बड़की जिज्जी खाई लेती। जानत ही ललका, बड़का करहवा तो हमार देखे नहीं हो, वही करहवा में मुरब्बा बनाई था हम, भर के करहवा, तब खाए भरे खुआता है। तब तो भैंस से मोटा नहीं, जहाँ बैठ जाती तहाँ उठ नहीं पावत ही, जब दिना भर खाही रहत ही। चलो तूरो हाली हाली बड़की जिज्जी, ढेर तोरहू पाई जब तू कराहा भर के बनावत ही। हाँ ललका, अब आए हैं तो सैगा तूर लियाई। पेड़ो पे नहीं चढ़े के परी बड़की जिज्जी, कुल हथवे से पहुँच जाबो। हथवे से तो पहुँच जाबे करब, जरिए से कुल फरा है। राम तो बड़की जिज्जी बड़ा मजा आवत है तूरत। कौनो सामान जौन चोरी करत अच्छा लागत है, ओस करे खो तो नहीं अच्छा लागत है। सही कहे ललकी, ऐसे हमरे कुल छोटुआर रहन, अपने अम्मा के यहाँ जब रहन, तो पाँच छह जन सहेली हमरे रही, हमरे सब जनी जावा जाए अपने खेते, तो कौनो सामान अपने में नाई तूरा जाए। खेते के बगले जेकर खेत रहा, उन्हीं में तूर के खावा जाए। अरे बड़की जिज्जी, ऐसे हमरो करत रहन, हमरो संघरी कई के जावा जात रहा पाँच छह जनी। गन्ना उन्ना चुहे जावा जाए, अपने में अक्को गन्ना नाई तूरा जाए, जेकर खेते बगली रहे, उन्हीं में तूर तूर चुहा जाए। बड़की जिज्जी, भेलिया तोहरे है मुरब्बा बनावे खातिर? हाँ ललका, भेली हमरे है। बड़की जिज्जी, हमहू दे दियो भेलिया, तो हमरे भेली नाई है। अरे ललका, भेलिया तो हमरे है, लेकिन सौंफ नाई है। सौंफिया दे दियो हम्मा, भेलिया ले लियो। मोटको कहाँ वैसे दे सकत ही कौनो चीज, एक चीज ली है तो एक चीज दी है। हाँ, ठीक है बड़की जिज्जी, ले लियो सौंफ हमरे बाय, लेकिन मजा आई गया पपिस्टा तूर के आज। आज हमरे बूढ़ा बहुत खुश हो गई हैं मुरब्बा देखिए बनावत तो। उनहु बहुत नीक लागत है मुरब्बा। ललका, बनवारी हमरे नाई है, नहीं तो उनहु बहुत नीक लागत है मुरब्बा। बनवारी हमरे मुरब्बा पाए जाए तो उन्हें सब्जी उब्जी काम नाई रहत है। अरे बड़की जिज्जी, हमरे कलुआ के पापो ऐसे है, मुरब्बा पाए जाए तो उनहु कहिया सब्जी उब्जी के नाई काम लागत है। अच्छा हे बड़की जिज्जी, अब तू भवा गए, अब लेके भागो, नाई कहूँ आई जाई दखिनहिया तो बवाल हो जाई। सही कहा थी ललका, अब हमरे के भाग चले के चाही यहाँ से, नाई कहूँ देख लीस दखिनहिया तो के जान छोड़ी दिए, कहूँ कर बुढ़वा देख लीस तो ही डंडा से मारी जोने से टिया का था। सही कहा थी बड़की जिज्जी, हाँ तो बुढ़वा वही डंडा में फेंक के मारत है। अरे बड़की जिज्जी, आज बुढ़वा कान कैसे खेतवा में नाई बैठा है? रोज ही बैठा रहत है, खाली खाना खाए भरे जात है घरे। हमें लागत है ठंडी वंडी लाग गया है, ई सजा भी नहीं है, रोज रहत है। काहे से जब उनके घर दाई आवत रहन तो बुढ़वा बहुत तेज खोखत रहा। अब पकड़ लिए ठंडी वंडी मर जाए, ठंडी में बुढ़वा टुढ़वा तो ठीक है, बड़ा हरामी बूढ़ा है, बड़ा टेढ़ा है। सही कहा थी ललका, दुआई कुकुर नाई टिकाई देत है एक मिनट। तो कुकुर में परी हूँ बड़की जिज्जी, जो लड़के छोटुआ चला जाते दुआरिया पे तो वो डंडा फेंक के मारत है, एको मिनट नाई रुकाई देत है। कितना पैसा पावत होई दखिनहिया बेच के, बड़ा पैसा पावत ही बड़की जिज्जी। जैसे पाकक शुरू लागत है तैसे आ खेतवे में से कुल तौलवाए ले जात है, बेचहू नाई ले जात परत है, बेचे वाले कुल आवत है यहीं से उठाए ले जात है। चलो ललका, हमरे सब कचलका ले जावा जात है आज, मुरब्बा बनावा जाई और जब पाक जाई तब आवा जाई तूर के ले जावा जाई खाए खरती। सही कहा थी बड़की जिज्जी, एको ठो दियत नाई है, हमरे सब ऐसे तूर तूर ले जावा जाई। अच्छा चलो बड़की जिज्जी, धइलो मूड़े पे हाली से भागो। अरे ई खेतवा में हमरे के देखात है, लागत है कौनो पपिस्टवा तूरत ही का। चलो जिज्जी, कैसे चलबो? चलो ललका, ऐसे पीछे पीछे गउँवा के भाग चला जाए। ई तो लागत है कि दुई दुई मिली है, तूरे वही मुड़वा धरे ही हम्मा लागत है। अरे बड़की जिज्जी भागो, हाली चलो, वहाँ आवत ही दखिनहा पिछवा। सही रे ललकी, आवत ही दखिनहिया। हाँ बड़की जिज्जी, वह देखो तोहरे खेतवा के पहुँची है। चल ललकी, हाली हाली भाग चल। वह देखो, दुई मिली देखानी तो, धरे ही मुड़वा तूर तूर। या भतार काटो लुआ गे, चोट्टी निया आई था। अरे हे, कवन हुआ रे हे चोट्टी निया, काहे हमार पपिस्टवा तूरे ले जात ही? अरे बड़की जिज्जी, हाली हाली आओ। औते तो हैं ललकी, वैसे ना हाली चल पाई थे, मुड़ो धई थे ना, नहीं चल पाई थे। अरे हाली आओ बड़की जिज्जी, नहीं लगा कहूँ आई जाई तो चीन जाई किए हुए। कवन हुआ रे, कवन हुआ? काहे भागत हियो? रुको, आइत है चट्टुनियो भतार काटो लोग, हमार पपितवा तूरे लिया जात हियो। रुको, रुको, भतार काटो लोग, आइत है पकड़ के हुमुक दीत है दुनो जनी का। चोरी करब छूट जाई तोहरन का। बहुत जन चोरा चोरा खात हियो, बैठाई लियो भसुअट हुए तो। आओ, आओ, भतार काटो, आओ, तौलिक पहुँचबो, तौलिक हमरे भाग लेब लइके। आओ, आओ, बड़की जिज्जी, हाली आओ। अरे रुक रे ललकी, रुक, रुक, नहीं हमें पकड़ लिया तो बहुत मारी। आओ जिज्जी, आओ, आओ, हाली, हाली आओ। काहे भाग लियो चट्टुनियो लोग? तो पकड़ पाई तो झोटवा उखाड़ उखाड़ पटकी थी आठ दाई। निकल आओ तो ली दिया। भतार काटो लोग, बैठाए नाई पइहे एक पेड़, दूसरे में चोरावे खाए पहुँच जइहे। चलो भतार काटो लोग, कहाँ जाबो, गाँव में तो लइके जाबो। चलो हमहू आइत है पीछे में। अब देखी के रही, चिन्ह नाई पाएन दूरे से।